बड़की जिज्जी हियाँ का करत हैं धनवा खेतवा मा? चली देखी तो। अरे बड़की जिज्जी, ई बतावा, तू धनवा खेतवा मा का करत हयो? अरे का बताई बहिनी, हमार बुढ़िया जौन बाटे, हम बुढ़िया से कहन जावे पैकरमा करे परसों। बुढ़िया कहिस कि पहिले धान कटत बाटे, जाए धान पूरा कटवाए दिहु, तबे पैकरमा करे जाए के मिले तुमका। अरे बड़की जिज्जी, इतना बड़ा खेत बाटे, बतावा कैसन काट लेबू अकेले सब, तो बहुत दिन लाग जाए काटत। का बताई बहिनी दखिना, अब ना कटबे तो बुढ़िया हमार जाए न दे हमका पैकरमवे करे, तो तोरे सथवा कैसन चलबे, होती कटा लेती थोड़ी के। अरे बड़की जिज्जी का बताई, धनवा कटाए तो लीत, लेकिन अब तहार बुढ़िया आई जे तब तो नरक कइ दे एकदम। भक्ति बौरानी, अबहिन बुढ़िया उढ़िया आई है ना, और तू कटा देती दुई पहटा थोड़ी के जल्दी से। अरे बहिनी दखिना हो, बहुत मेहनत करा दिहु, बस थोड़ी बचा बाटे, अब तो पैकरमा करे चले के मिल जाए, लागत बाटे तो। देखा बड़की जिज्जी, अब ठीक ना परे अगर पैकरमा करे ना चलबो तो, अकेले हम कैसन जाबे? एका जान लियो, एक मारा हम तहार धान कटाए है, पैकरमा करे जरूर चले परे तुमका। ठीक बा बहिनी दखिना हो, चलब पैकरमा करे, लेकिन अब बुढ़िया आवत है, बुढ़िया से ना कहू कि हम धनवा कटाए है, नाहीं तू जाए ना दे हमका पैकरमा करे, आ कहे खेतवा में ले जाए कटवाए। अरे ठीक बा बड़की जिज्जी, तेरे बूढ़ा का जनिहैं कि हम कटवाए है, बता दिहु तू अकेले हम ई पूरा खेत काट डारे है, बस थोड़ी बचा बा, जब तक अइहैं तब तक काट डरबू। करे मोटकी भैंसिया, कोहली अस के जौन बैठी है ना, अबहिन तन धान काट ना पायो। अइया कोहली अस के बैठ के आराम करते हो। रहा, तुमका बताई पैकरमा कैसन करे जाबू। अब्बा रुका, बनवरिया से बताई थे। तेरे माई वहीं जौन बैठी हैं, भगवती काटू, अब्बा उन्हों बताई थे। अरे अब बहिनी दखिना हो, देखियो, बुढ़िया आई है हमार, ये तो कहत बा पैकरमे करे अब ना जाए दिया तुमका। अरे मोरी बपई हो, अगर बनवरिया से बताए दे, बनवरिया तो और न जाए दे हमका पैकरमा करे। अरे हाँ बड़की जिज्जी, ये तो बुढ़िया तहार बहुत खैतड़ी बाटे। टपर टपर बोलती, अगर हमार बूढ़ा होती न, इनका मारी, इनके मुड़ो बरोबर उखाड़ डारी था। तू इतनी मोट के तब अपने बूढ़ा डराती हो। ज्यादा बोले एक दिन धई के हुमुक दिया ना, बस सही हो जाए। करे मोटकी, ते हमका काव कहत है, बता। ई का जान लिहू मोटका, अगर पूरा धान काटे के पहिले चली गयू पैकरमा करे, तो तुमका घरे में तो हले न दियब। हाथ गोड़ तहार बनवरिया से दियब तुरवाए, मोटको, जौन कोहली अस के मुँह बाए है। अरे बड़की जिज्जी, हम हई चलत, नहीं तोरे बूढ़ा हमका कुछ बोलिहैं, जानत हूँ, हमरे होए ना बर्दाश्त, हम नड़ लिए बहन से फिर बता दिए थे। करे मोटकी, बताओ ई कौन आटे? ई हमका काहे गरियावत बाटे बताओ? हैं? केकरे खिया का ई? अरे अम्मा, ये हमार सहेली हुए, ऐसन जात रही नहीं तो आज खेतवा में बैठ गई, कहीं बतावा पैकरमा करे चलबू कि ना चलबू, तो वह आज बतिया लागिन थोड़ी कौर का। अरे तो इनके कौन काम बा खेतवा में आज बैठ के बतियाए बाटे? और कहूँ ना बतियाबो तीन? यहाँ धान काटे के बाटे कि खेतवा में बैठ के बतिया जाबू तू? बतावा। ए बूढ़ा, हमका कुछ कहियो ना, बता दिए थे। हाँ, हम तो ऐसन जात रहन, बस नहीं बुला लेन तो चली आए। हमका अगर कुछ कहबू तो ठीक ना पड़े, का जान लियो। अरे, का रे, का कहिस ते? काल काल के झटुन्नी, हम्मा तू कला सिखावत है। का करे ते ऐसने हमरे पतोहिया से बतिया? बताओ, तैका ना पता रहा? ए बूढ़ा, हम तुका बहिन कुछ कहत ना है, और कुछ हमका कहियो ना, ना जान लियो, ठीक ना पड़े फिर। अबे पतोहिया मिनहा कह लिया, ना बुलाए होतिन तो ना आइत हम। करे मोटकी, ई बताओ ते, तहिन बुलाई सिया का का? ई तो कहत बा तू बुलाई हो। बताओ ते बुलाई सु? अरे अम्मा, हम कहन हमार बहुत पुरान सहेली हुए, ऐसन जात रहे, तो हम कहन ला बतिया ली थोड़ी दुई बात, उहे पैकरमा करे का हम कहन ला पूछ ली चलबू कि ना चलबू। और कौन यमन बात ही बाटे, मार गुस्सा आथे इतनी। का बताई, तुमसे शादी कइके हमार तो करम फूट गवा। और हमरे बनवरिया तो जिंदगी बर्बाद कइ देहु तू मोटकौ। ना कुछ करे का ना धरे का, कोहली अस के बस सिर्फ बैठ के खाए कहा, मोटकनो कहा है। अरे बड़की जिज्जी, तोरे बूढ़ा इतना बोलत है, तू ही सुन लिया तू। अगर हमका अब हमरे बूढ़ा इतना बोल दी तो जान लिया ठीक ना पड़े फिर। हाँ, इतना करते हुए तू बोली जात है, इतना डरात अपने बूढ़ा का, एक आध दिन धई के नड़ लिया ना, एकदम सही हो जइहैं। करे भतार काटी, तै का हमें पतोहिया सिखावत है रे? तै का इधर समझा समझ में ना आवत बा, भतार काटो। जब एक दाँव तुमका मिनहा कइ देहेन हम कि हमरे पतोहा से ना बतिया करा, तो तू आवत हिउ, भरत हिउ हमरे पतोहा का है, सिखावत हिउ खेते खेते मा है। अब्बे रुक जा भतार काटो, चला अब्बे तोरे घरे बताई थी हम चुंगलाहव। हे बुढ़ंचो, ज्यादा अगर हमका गरियउबू ना, पकड़ के तोहार अब्बे बुलबुलिया उखाड़ लिया भी, अच्छा ही बैठम, मारब अब्बे तोहार बुढ़ापा सफल होइ जाए। बुढ़ंचाहव, हमरे घरे आ गयो, तुमका वहीं जान लियो फिर का होए। बहिनी दखिनहा, जा तू चली जा तू, नाहीं तब झूठे कहे बूढ़ा तोरे घरे अगर पहुँच जइहें तो तोरे खियाँ झगड़ा वगड़ा होए, तू चली जा बहिनी। देखा बड़की जीजी, यस ये ना मनिहैं, इनसे जितने बराबर लड़बू, तुमसे उतने बोलिहैं ना, ये हुए सास पतोह के झगड़ा। ठीक बा, हमरे सास अइसन हमका बोल ना सकते, एक दिन दुइ दिन लड़ लिया, देखा। तू ठीक कहत है बहिनी, अब की अगर ये कुछ हमका कह देन और गरियाए देन, अब इनकर पकड़ के नोटवा उखाड़ लिया पूरा, बहिन जनती ना है, जब तक ना बोली थी बस तब तक। चला नानी, अब तुमका बताई थी बनवरिया से, पैकरमा करे जाबू नानी। अबहिन तू धान ना काटी एको करपी और पैकरमा करे जाबू। चला अब तोहार बताई थी हम मोटकनो। चला अब आवा घरे, बनवरिया से तुमका अब तोहार हाथ गोड़ तुरवा दे थी। अब देखी कैसन तू पैकरमा करे जात हो। बस बूढ़ा, अगर अब गरियाए दिही एको शब्द बुढ़ंचाहव, ये चक्कुए भोंक के तोहार हथिया फोटवा पूरा लियब निकाल। एका जान लियो, बहिन जनती ना है। हाँ, बुढ़ंचाहव, जितने करे जा और जितने ना बोला, उतने तू चढ़ी जात है। ये जाए ना बाबू तू घरा तक, कहीं के तो मार के तुमका गाड़ दिए, का बता दिए थे। अरे बहिनी मोटकव, का करे ऐसे नहीं करबू, बतावा, का बिगाड़े है हम तोहार, जौन तू हमका मारे पे लाग गए हो एकदम। अरे ना बताओ बहिनी, केहू से ना बताओ, बनवरिया से ना बताओ बहिनी, जा तू अच्छा पैकरमा करे जायो। नहीं, और गरियावा तू, और गरियावा बुढ़ंचाहव, और गरियावा। जितने ना बोला तुमका, उतने तू खोपड़ी चढ़ी जात है। हाँ, या तो वही दखिनाही खान रहा है, धई के उठाए लाठी तुमका मारे मूड़ उड़ फाड़ जाए। मारे बा अपने बूढ़ा का हाथ गोड़ टूट डारे बा। ये मारा बोलती ना है, वैसे या तो तू का है मारी। अरे नाही बहिनी, का करे ऐसन तू सबकी खान तू हो जाबू का? बतावा। अच्छा जायो तू, जायो पैकरमा करे जायो, कुछ ना कहा तू का बहिनी, हम सब धान वान काट ले बहिनी, तू जायो पैकरमा करे। काहे अबही तो तोरे बहुत बड़ी बड़ी बात आवत रही बुढ़ंचाहव, अब कहाँ चली गई सब तहार बतिया? बोला बनवरिया के अपने, बनवरियो ना डराए, बियाह कई के आए, कोनो भगाए ना आए, एका जान लियो। बस जब तक ना बोला तब तक है। देखियो बहिनी लोग, दीदी लोग, अबहिन तान बूढ़ा हमरे कहत रही कि पैकरमा करे न जाए दिया तुमका बिना धान काटे, बनवरिया अब्बे चला घरे तहार बताए थे। देखियो आए गाँव पहाड़ के नीचे। छोरी देखे तो अच्छे अच्छे डरा, ये तो बूढ़ा हुए हमरे। का जानत रही है? अपने नैहर में तीन मर्डर कई के आए रहन बहिनी, तीन मर्डर। अरे बहिनी, ठीक ना, तोरे आज हाथ जोड़त हन बहिनी, हमका छोड़ दिया, कुछ ना कहा बात से तुमका, जा तू पैकरमा कइ आवा बहिनी, कुछ ना कहा भाई, ना बताओ बनवारी से, जा तू पैकरमा कइ आवा बहिनी मोटकव, कुछ ना कहा तुमका आज के बाद। काहे बूढ़ा, अब बोला, अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। यही मारा कहा जात है, केहू कहाँ ज्यादा सतावे ना चाही। ये तो दखिनाही ना आए हो, तो रोज हमका तू सतौती। ये तो जान लिया हमार सहेली रही, आज हमका बताए दिहिस कि तू जितने जैसे डराबू, उतने तुमका जान लिया दर्द दे। अरे बहिनी, तोरे गोड़े गिरत है हम, छोड़ दिया हमका। कुछ न कहब, कुछ न कहब तुमका, आज के बाद कुछ न कहब है। अरे, ये बुढ़ापा में है, हमका तू काहे मरबू बहिनी, शायद ये कुछ न कहब आज के बाद तुमका। का जान लियो, आज तो तुमका छोड़ दिए थे, लेकिन आज के बाद अगर कुछ कहियो हमका, तो जान लियो बूढ़ा, तोहार मारब गटई धड़ से अलग हो जाए। बस यही खेतन में गाड़ दियो, तुमका केउ पता न पाए, का जान लियो। भैया, हमारे सत्या कार्टून चैनल पर ऐसे रोज नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें।